या देखा या। जब देखा खोंखत रहबा, हम देखे कई कई बार खोंखत खोंखत पाद मारे यार, निहुर जाबा तो तोहार बीड़ी नाहीं छूटत यार। दिन भर गोरियारी करी हम, ओकैया पता नहीं का करत रहत है जौन है। अब तक देखा, इतनी टाइम होइ गई, आई नहीं कि गोरू ओरू के पानी सानी दिखाई देई। हाँ, गाय भैंस सब पड़ा है जौन है, ई सब ऐसे है, कोयर कबाड़ सब ऐसे धरा है। इनका का जनी कहाँ बाटे, अबे तक आई नहीं। हाँ? पता नहीं का करत बा। चली देखी तो बताई, चली देखी का करत हैं। अब तक उनकर कुछ पता नहीं बा। पता नहीं पोकैया कहाँ बाटे। देखत है इनका, अब तक सोवत हैं जवन है। 9 बज गवा, कोयर घास भैंस गोरू कितना हम गोरुआरी करे। पोकैया, ए पोकैया, ए ससुर, सोवत ही रहा थिन हरदम। कबे? के, काहे बाबू खटिवा? अरे काहे गोरू गोरुआरी कुछ करे काहे कि नहीं? हाँ? सोवा में आफत करे। सोवा में आफत, पूरी रात तई, रात भर खटिया पे नाहीं रहते, दिन भर सोवा थे। का करत अहा तई इन्हन बिचन, हमरे नहीं समझ में आवत। अब हमसे ना बोले बाबू। एक बात बताई देई तोहका, आ चला जाए काम धंधा करे ना, खटिया सटिया भाई सब फेंक देबै, जनते नहीं। सोवे न देबा का? जा एक काम कर। का काम करी? काम करे। सोवत हा सारा दिन, सारी रात सोवत हा। जब देखा तब काम करा, काम करा। रात भर कहाँ रहत है? रात भर खटिया पे रहत है, देखी थी खटिया एकदम खाली थी, रात भर कहाँ रहत है? गाँव वाले हमका रामलीला में पार्ट दे दिया है। रामलीला में पार्ट? हाँ। हमसे बताए तो पार्ट लिहे तो। अब का बताई, अब कहन भगवान काम में कइ डाव, हम ले लिए रामलीला के पार्ट। चला ठीक है बेटवा, भगवान के काज है, पार्ट ले लिहे, बढ़िया है, लेकिन अपनो काम धंधा कुछ देखबे करबे। तो का करी बतावा? एक काम करा, तू जा हमार बीड़ी लिहे आवा। हमार है मूड खराब बाबू। हाँ। हमका ना लंबा पार्ट दे दिया, याद नहीं होता, हम बहुत टेंशन में है बाबू, समझे नहीं? याद नहीं होता है? नहीं। तब कैसे तई करबे पठवा? तो वह तो याद कर दे, रात दिन वह में तो हमार जीव लगा है, वह तो याद करत है तू, आज खटिया पलटत हा, का करत हा। बताई, ऐसा पार्ट ले ले जौन है। ये बताओ, पोकई बेटवा। हाँ बाबू। तू केथक पठवा ले आ? पठवा? बड़का वाला, बड़का। अरे कौन बड़का? अरे बजरंग बली का। बजरंग बली का? हाँ बाबू। पार्ट इतना भारी ले लिहा, यादव करत हा। यादव तो करी थे तो जो रहा है, मरे जो है, एक की बैठा दे, एक की उतर जात बाबू दिमाग। तबे तो तू रात भर गायब रहा था, दिन भर सोवत हा। कैसे करी, समझ में तो आवत है। अच्छा, बीड़ी तई चल लियाओ, हम ऐसे राग बताए देत है, ऐसे रटत जा। बतावा। हाँ? रुक जा बेटवा, रहन हम बैठावत है। बताई? बतावा। हे पोकई बेटवा, तुम बीड़ी मेरी लेकर आओ, और देर ना लगाना रास्ते में, बेटवा तुम जाओ, जाओ। अरे बाबू। हाँ। ई तो तू जौन है रामलीला वाला पार्ट बोल लेता है। फिर हम सबे जब जात रहे, छोट छोट रहे, तो ऐसे कहत रहे। हाँ। हाँ, तो यही रटत जा, जा बीड़ी लेके आवा। इहे वाला? हाँ। ऐसे? हाँ, ऐसे राग बनाए ले, यही पे अपन पार्ट वाला राग, ऐसन राग रही। अच्छा? हाँ। ये बीड़िन वाले बा, हाँ, बीड़िन वाले। या देखा या। जब देखा खोखत रहबा, हम देखे कई कई बार खोखत खोखत पाद मारे यार, निहुर जाबत बा तोहार बीड़ी नहीं छूटत यार। बेटवा, बुढ़ाई शरीर याटे, तू जा बीड़ी हमार लेके आवा। हम रगवा बताई बाबू। हाँ। बाबू बात सुनो मेरी। वाह। बनत है बाबू। अरे एकदम, एकदम सही बेटवा। बाबू बात सुनो मेरी, मैं बीड़ी लेने जाता हूँ। सही है? अरे एकदम, एकदम सही। खटिया पकड़ के तुम निहुरे रहना, मैं बीड़ी लेकर आया। का बाबू, का बा? अरे पानी लिया। हाँ? पानी? अच्छा, अच्छा, रुक जा, हम मुड़वा ठोंक दे दी बाबू। हाँ, हाँ। अब बतावा, बतावा। रगवा, रगवा। राग सही बेटवा, जा तू बीड़ी लेके आ। अब बीड़ी लेके आई? नशा बहुत फटी। ठीक, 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 बाबू, बीड़ी लेके आओ। ठीक, ठीक। हम वही लेके आए, बहुत जल्दी लेके आए बाबू। ऐसा गाँव वाले हमका रामलीला के पार्ट दे दिहन, रागे नहीं बैठत बा। बाबू हमरे रगवा सही बताएन, एकदम रिहर्सलवा कइले तो बताई। ओ जामवंत, क्या कहते हो? बादल पर जाके बैठूं मैं, बैठूं मैं। ओ जामवंत, क्या कहते हो? बादल पर जाकर बैठूं मैं, पहले लंका को मारूं, फिर रावण को उल्टा कर दूं मैं। भूलत है का? ओ जामवंत, क्या कहते हो? बादल पर जाकर बैठूं मैं, पहले लंका को मारूं, फिर रावण को उल्टा कर दूं मैं। मोरे बाबू का मंगाए रहेन मौसी? सीढ़ी मंगाए रहेन, हम रिहर्सल करते ही। फिलहाल हमका तनी तनी रगवा जना बैठे लाग है। कि मोरे बाबू सीढ़ी का करही, काहे मौसी मंगाए ने? क्या लाए, ले चल दे, दे दे, करही जौन करही। ए भैया, सीढ़ी है ना तोहरे? हाँ। ते दे दे भाई, में बाबू मंगाए हैं। ले, ले जा। ओ जामवंत, क्या कहते हो? रिहर्सल एकदम और कैले तो बताई। यार, सीढ़ी ले जाओ। ओ जामवंत, क्या कहते हो? जाकर बादल पर बैठूं मैं। फिर रगवा भूले लागे, का मोर बाबू इस बता रहे हैं कैसे। ओ जामवंत, क्या कहते हो? जाकर बादल पर गरजूं मैं, पहले लंका को मारूं, फिर रावण को उल्टा कर दूं मैं। अब कुछ कुछ बैठत बा। चला भाई, चलते बे, का आज इना एकर रिहर्सल खूब कायदे से करे, पहले बाबू सीढ़ी दे दे तो मंगाए यहाँ। इनका सीढ़ी जौन है, पता नहीं का करही, सीढ़ी कौन इनकर काम आ गया है। ला बाबू, तू जवान जवान चिल्ला। अरे, सीढ़ी ला। बस पोकई, ई सीढ़ी का होई बे? तू ही तो कहा जा सीढ़ी लेके आओ। अरे बीड़ी कहे कि सीढ़ी कहे? ए, तुहार भला भई। जा एक धई के बीड़ी लेके आओ। ई सीढ़ी का करबे? बीड़ी मंगाए रहे ना। ते बीड़ी कह रहे हैं? हाँ, बीड़ी। हम बाबू जौन आना रस्ता में रिहर्सल करे लागे। रिहर्सल बजरंग बली बन गया है, तो सीढ़ी और बीड़ी तोका सुनाता ही नहीं बचा। एक धई के बीड़ी लेके आवा बेटवा। बीड़ी लेके हाँ, आए? बीड़ी लेके आओ। जा। क्या तू जौन है आफत करे है बाबू। अब भाई पोकैया आई नहीं, बीड़ी ले एका भेजे, जाई देखी तो पता नहीं कहाँ है जौन है। ये भाई लेके बीड़ी उड़ी आई नहीं। चली देखी कब के गा है, पाठा याद करत न होय। बीड़ी कहे तो सीढ़ी ले। बीड़ी माचिस इनकर बीड़ी, बीड़ी पियत रही हमेशा। अरे पोकई भैया, कहाँ जाता? का हो लालचंद? अरे कहाँ जाता भैया, कहाँ? जात कहाँ है यार, बाबू हमरे बीड़ी माचिस मंगाए रहेन। हाँ। वह ले गए रहे, वह लेके आवत ही। आवत है, बैठा यार, जलावा पिया जाए। अरे वहाँ जो बात ना होए, वहीं तू बैठा। बैठा यार। तो बैठ के का करबा? ए, जलावा पिया जाए यार, बीड़िया और का। अरे यार, एक तो उसन टेंशन में गाँव वाले मिल के हमका रामलीला के पाठ दे दिया है, यादे नहीं होता है यार, वो एक अलग टेंशन, बाबू अलग टेंशन। अब तू कहा था बीड़ी बैठे जी। फूक मरबा, टेंशन खत्म हो जाए, सब पाठ याद हो जाए तोका। बीड़ी पिए से? और का समझता है? अरे मूड फ्रेश हो ला जाए। जलावा फिर, जल्दी करा, बैठा। बैठा, कहूँ आवे न बाबू। के नाई से परेशान ना हो। तू फूक मरबा, सब टेंशन खत्म। पठवे नहीं याद होता है यार लालचंद। तोका पूरा पाठ याद आ जाए। हाँ। हाँ, इतना ताकत होत बीड़ी में, तबे तोहार बाबू पियत है। हाँ। और का? ते तुहू पियत है? और का? तोहरो ताकत आए। हम जौन बोलत रहे, बीड़ी याद कराई दे। अच्छा? हाँ। ला, पिया देखा, याद न होई बताया। तू पिया, हम बीड़ी पिए ना, ना, मैं सब सूंघ लेते ही। ई कैसे धुआं निकाला था? ई आँखी धुआं अटै। हाँ? आँखी से, हम लोग आँखी निकाली थी। आँखी से? हाँ। पिया अच्छा। पोकैया हमरे देखात नाहीं बाटे, जवन है, कहाँ चला गवा भाई? हाँ। तुम्हें का फूंक मारा, मूड फ्रेश। ना रे, हम पिए नहीं बीड़ी। अरे पिया यार तू। ई का होत बा? का, का हो? ई हमरे बेटवा के बीड़ी सिखावत है पिए। अब हम एक्को दाईं पिए नहीं बाबू, हमका कहा था है कि ले बीड़ी पिए तो पाठ याद होइ जाई। अब देखा लिहे नहीं बाबू, वो पिए नहीं ना हम। ये आँखी से धुआं देखावत रहे, वो देखत रहे तू इनके। आँखी से धुआं देखावत है बेटवा के हमरे। तो का करी? तोका बीड़ी ले, इनका का करे बीड़ी दे दे? ए, कहन कि आवा बैठा भैया, कि हमहू पियाई दा। हाँ। तो दूध जलाई डान, कहन कि ला तुहू पी ला, हम कहे भैया। मतलब तू तो बर्बाद भवैया, हमरो बेटवा बर्बाद करे चाहता। तू बात नहीं समझता। हाँ। इनका हम कहे कि बैठे तहीं बोला बतिया, होइ सके पठवा याद होइ जाए, हम पठवा याद हम इनसे कहे के पाठ नहीं याद होता है। तो बीड़िया तू का करे पिए ला के धराई ले है? ला काका बीड़िया। अब हम पिए कहाँ है? ये कहन कि ला पिए तो पठवा याद होइ जाई। अब हम पिए थोड़ा नहीं ना। बीड़ी पिया को का पाठ याद करता? अभियान का बा दारू पिया भी पठवा याद होइ जाई। तू गलत समझता। का गलत समझता है? हमार बाबू कहे रहे ने, हाँ। जब कौनो चीज भूला करा, हाँ। तो एक बीड़ी पी लो, मूड फ्रेश होइ जात है। बीड़ी में इतना ताकत होत है। अरे बीड़ी पियत पियत हियाँ फेफड़ा। धीरे बाबू, धीरे दे दे बीड़ी। अब बीड़ी पियत पियत हमार जिंदगी खतम होए किनारे आइगे बेटवा। हमका तू जिन सिखावा, हमार बेटवा जब अबे कुछ खात पियत नहीं। ला बाबू। एक धरा तो। अच्छा, कुछ फायदा हो बीड़ी तबे। फायदा? हमका तो माचिस पलप बाबू बीड़ी धरा। देखा बाबू। रुका रे बाबू। अरे मोछवा जर जाई। कैसे लौंडा जब देखा ओकरे बीड़ी धरावे सहूर नाहीं, तू ओका बीड़ी पिया। ए, हमका जबरदस्ती। अरे सिखावत का आज जवन है, बीड़ी पिए नहीं जानत, लड़का हमारा तू के हो तो सिखावे वाला? बात है, हमार पड़ोसी हैं, गांव देश के हैं, कौनो चीज सीखे रहे इनका काम नहीं तो भाई देखा, जो चीज जब नुकसान करत त ओका हमका तू ना सिखावा करा। अब हमें फायदा पियत हैं। अरे तो बाबू पियत हैं तो का करी, हमहू पी का? तब अगर हम कहते बाप कुछ करे, आज बेटवा कुछ छोट मोट काम करबे करी। धीरे में बाबू, धीरे में। यार निकलत है पिछवा धुआं। जवन तू कहत रहे यार, पुरनिया मनई। ए बेटवा, ए बेटवा, तू चा गोरू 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 करा, हम बीड़ी पी के आवत है। चली बाबू, ले बीड़िया ले ले। एक काम करा, आज से हमरे बेटवा बीड़ी उड़ी न पिया। ये बीड़ी इतनी नशा खराब चीज है। हम जाई बाबू। हाँ, बिल्कुल बेटवा, तू यहाँ सुने लायक कुछ नहीं। अच्छा, अच्छा बाबू। बीड़ी लालचंद भैया, बेटवा के हमरे कौन न पिया है। चला बीड़ी न पियो, ठहराइए चली। ले हो तो दे। तोहार आदत खराब होइ गया काका, हम तोरे लगे ना रुकब, यहाँ पे बीड़ी उड़ी। बेटवा रहा, अब तक नहीं बोलत रहे, अगर ले हो तो खोला, दुनो जने पी ले, लड़किया गवा। हमार बाबू एक चीज बताए नहीं। हाँ। कि जौन आए पुरनिया कबो दारू से बैठ के दारू ना पिए, इज्जत कम होइ जात है। अच्छा। का जानी कैसे तू आइ के बीड़ी पियत रहा, हम इज्जत देखा फेंक दिए, बीड़ी हमार कम होइ गया। अब बेटवा के हमरे बोलाए के बीड़ी पिए सिखावत आ तब नहीं। अरे तो यार दोस्त हैं हम भाई साहब। एक काम करा, चला घरे, ऐसे बर्बाद के लड़किया ना करा करा, समझे? चला।